बनावत ही, कस छानत ही पकौड़ी धई के, खाए खाए लगाए रहत ही, आ दहिया कमजोर बाटे भतार काटौ कइ। अरे अम्मा, अब तू शुरू होइ गई? हाँ, तो काहे ना शुरू होई, काहे ना शुरू होई? मने तबना से देखी था, ई खाना, गाना, बजाना कुल हुआ था, इनाय जल्दी जल्दी ला काम हर के निपटाए के फटाफट ला कटवाई, जल्दी जल्दी। अन्ना तगड़ा धूप लागत बाटे, हमें मने नाई होई, बैठी चार चार बनते, और तूने फटाफट कटवाती धरना गेहुआ। अरे अम्मा, गुस्सात काहे ही? आए थे ना, नाश्तवा बन गया है, हरियरी रही तो जल्दी जल्दी धनवा काट के आए, खाई लिया जाई। झिनकनवा बप्पो भुखान रहे, औ सुखे भैया भुखान रहे, ललकी दखिनहिया भुखान रही, औ अम्मा तू त भुखान रही, उही सब त बनावत रहन हम, मने बैठी थोड़ी ना हम, करते रहन ना अम्मा, काहे डांटत ही इतना? अब कुल छोड़ो, और यहाँ आओ, फटाक से हंसिया लिया और फटाफट मिलके काट लिया जाए, कुछ नहीं तो सजो भरे मोराई जाई। मने इतना तेज लू लागत है, हमरे मने ही नहीं हुई, इन हमन का दिमाग खराब भा है। मने बूढ़ बुजुर्ग है, इन काटी त सुबह से लाग बा जाई, हाथ ही पिराए लागा है। मटकनो भैंसा चौधरा चार बन के बैठी ही, पकौड़ी गुलगुला छानत ही भतर काटो। जल्दी से आओ, नहीं तो ही खुरपवा लेकर मारब तू है हम। नहीं चली आओ, जल्दी से काटो। हाँ, हाँ, अम्मा, आई था। गुस्सा ना, अम्मा, गुस्सा ना, आई था। ये बड़की अम्मा, जाए से पहले हमें दू ठो चार ठो पकौड़िया दे जा, तब जाओ वही लागे। काहे कि पकौड़िया देखे ना, हमरे मुंह में पानी छूटा था, पानी। तब बड़की अम्मा हो, दे दे, तब जाओ। कहाँ करत हो दहिजरू पूते, भुइरा जाऊ, ऐसा कुल चीजिया देख के तोहरे मुंह में पानी छूटे लागत है। दी था, दी था, शांत रहो। वह भतार काटी, बुढ़िया। नरक कइ दिया ही मारे ही। का सोचे रहे कि ला चूल्हा भंडी लइ ली थे, वही गुलगुला पकौड़ी छान छान दियब खइहैं और काते से किनारे रहब। और देखा, चढ़ी ही सीने पे कि आओ, आओ, नहीं हंसिया फेंक के मारी भतरा काटी, बूढ़ंची, उज्जर की बरवा वाली। मना काटे सलाई लगाए के ओकर बरवे फूक दी, जरी जाए। अन्ना ही काय। आवत ही कि नाहीं आवत ही? अबे पत्ता ही छाटी आवत अच्छा से। तब आयु। मनई मजदूर लगाए होतन तब। भतार काटिन के भरोसे बैठी रह गए। अब भतार काटी किनारे नाहीं आवत ही। अम्मा हो लगवाए देव ना मनई मजदूर। क्या रुआ के है? हाँ तो ला रे लोला लाल का बिटिया, फलाने के बिटिया, भतरा काटी लुआ। ला पैसा दे, लगवाए दी मजदूरवा। हमरो सब छुट्टी पाए जाई। ला दे पैसा निकाल। अरे हे बड़के चाचा, बात ना बढ़ाओ बड़के चाचा, ना बुढ़िया जा, मारी खुरपवा लइका ना, तो भगवान कसम तोहार गटइया कटी जाई। बहुत चोख बा खुरपवा, बहुत चोख बा। तो तनी ध्यान से बड़की जीजी आओ, आ जल्दी जल्दी कटवाई आओ, एकरे मुँहे ना लगाओ। हाँ बड़की जीजी, दखिनहिया फुराई कहा थी, भागी आओ जल्दी से कटवाई आओ, नहीं बुढ़िया अंगार उगलती ही जेठ महीना में। आओ जल्दी से कटवाई आओ, एकरे मुँहे ना लगाओ जीजी, आओ, आओ। काटे वाटे के ना कहो भैया, हमसे कुछ करवाई है, लेकिन ई काटे पीटे का हमें बिल्कुल पसंद नाहीं बाटे। का करी ऐसन, का करी कि हमें काटे के ना पड़े? वो भैया हो, जितना देखात बाटे ना, उतना ही नाहीं बाटे। अरे, अब बहुत काटे का दादा, बहुत काटे का। हथवा, हथवा एक तो हमार कोमल, कोमल अब कुल पिराए लागी। दहिया इतना बोझा अक्स बाटे, अब हम निहुरी नाहीं पाई, पहिनी निहुरत त हमार कमरिया मरिया बहुत पिराई रे दादाई। अब का करी, हैवी शरीर बा एक तो, कैसे काटी, कुछ समझ में नाहीं आवत है, लेकिन कुछ ना कुछ आइडिया तो लगा ही पड़ी। या बड़की अम्मा, जानत हो, हम आवत रहन ना तो पिपरवा तरफ भूत देखा रहन। भूत? ई का बात करत है रे कलुआ? हाँ बड़की अम्मा, झूठ नाहीं कही था हम। कैसन रहा रे कलुआ? कौन मेर का भूतवा रहा? अरे बड़की अम्मा, तोसे का बताई, ऐसा पेड़वा का पत्तवा ना खूब जोर जोर से हिलत रहा, तो हम कहन लागत भूतवे बाटे। बड़की अम्मा, साक्षात नहीं देखे हन, लेकिन हवैया हिलत देखे हन, वही से हमें लाग कि भूत है। जाओ तू करत हऊ, मारो तो हमें चौंकाए दिहा। देखो भैया बाबू ना, ऐसा करत हऊ, हमें कबो कबो चौंकाए दिया था। अमहू बैल बुद्धि है, केकरे बाती में आई जाई था। भूत से तो याद आइ गए, अगर हमहू नौटंकी कैली, तब तो काटे से बची जाब। का भे रे मटकी, तोर दशा देखी तो बनवे से हम। अरे तो 2 मिनटवा में जो ना आई ना, तो ई जौन खुरपवा बाय अब वाकई में आज चली जाई तोहरे ऊपर, जान लियाऊ। आज बहुत सुबह से हमरा गुस्सा लागा है, आज सारा के सारा गुस्सा तोहरे ऊपर उतरी। मटका ना हुआ, बस सारा का सारा हम चर्बी तोहर झाड़ लिया। न चली आओ सीध कायदे से। अरे मटकी, ई का होइ गया तका? अरे भौजी, का होइ गया? ई झोटवा वोटवा कैसा खुल गया दादा? ई उड़े उड़े लाग कैसा है? हाँ? ये भौजी, भौजी, हाँ। हम चिमनीवती हुई, चिमनीवती। हम छोड़ब नाहीं उज्जर का बरवा वाला काई। हम नाहीं छोड़ब। चिमनीवती? ई का कहत ही मटकी पतोहिया? ई हमार बूढ़ा मटकी के ऊपर सवार होइ गई। ई जेठ महीना में रे ददई। अब का करी बपई? अब का करी? आइ गएन रे, ए लीलावतिया भतार काटी, आइ गएन। त बहुत हम्मे सताए रहे जब हम जिंदा रहे। हन। अब हम मर गए हन ना, अब हम तका सताई, तका। ते अपने पतुहन के इतना दशा करे ले, काम करवावे ले इतना कड़ी कड़ी धूप में। ई जौन मटकी के ऊपर हम सवार भए हन, तोरे मटकी पतोहिया के ऊपर, एकरे देही में बल नाई बाटइ। ई एकदम कमजोर शरीर वाली ही, इही नाते एकरे ऊपर हम धइ लिहन सवारी। आ ते एका बहुत परेशान करे ले, खाई के नाई देते सुतारे से। ए लीलावतिया, ए भतरा काटी, आज तो तोका हम छोड़ब नाई। आज ही लोटाए लोटाए खेते में ना तुहे हम रगेद रगेद मारे ना, अपने साथे ना लइके गए ना, तो हमरहू नाम चिउनीवती नाई। हाँ। ई का कहत ही हमार बुढ़िया? मने हम अपने पतोहियन से कमवा कराई थे, तो बुढ़िया कैसे हमार देख लिया थी? ऐसा नाई देखी तुअर बुढ़िया, ई दुनिया में नाई ही। मरी गई ही तुअर बुढ़िया, लेकिन कुल देखा थी, ना जान की नाई ही त नाई देखा थी। कुल हमें खबर बाटइ, बुढ़ंचा हाउ, हम तुम्हें छोड़ब नाई। बुढ़ंचा? अरे उहे ये लीलावतिया, हम तका छोड़ब नाई। मोटकी के बूढ़ हो ना, हमार नाई हो, हमार बने कोशिश ना करियो। आगे हन हम, आगे हन जीना हराम करे तहार। ए अम्मा, ऐसन ना करा, ऐसन ना करा अम्मा। जौन हमसे भूल चूक भय हुआ, हमें माफ कर जाओ। हमसे अब गलती नाई हुई, हमें बता दो हम का करी, बता दो अम्मा हो, हमें माफ कर जाओ, माफ कर जाओ अम्मा। अगर जब माफी चाहत ही तो ई मटकी पतैया से अपने माफी मांगाओ, आ ई ललकी दखिनैया से माफी मांगाओ। अपने तीनों पतैयन से माफी मांग लेबू तो हम चली जाब। और हाँ, उनके सबसे गेहूं वहूं नाई कटवावे के बाय, मनई मजदूर लगवावे के बाटइ, जानी कि नाई? अगर मंजूर हुआ है तो जाई, नाई तो यहीं रहा, तहरे मूड़ी पे तांडव करब तांडव। तोहार ना जौन 2-4 साल और 10 साल का जिंदगी बचा बा ना, वो हम बर्बाद कर देब, बर्बाद। तुहे एक्को साल हम नाई जिए देब सुतारे। हैं। अरे नाई अम्मा, हमें माफ कर दे। जैसन तू कहबू वैसने करब। हम नहीं बस दूर लगवाई देब, लेकिन ना, ऐसन ना करब। वैसे हमरा देह में जान नाई बाटे, हमें सताए का मिली अम्मा, तुहे का मिली, माफ कर जाओ। हे ललकी दखिनैया, ललकी दखिनैया, जा रे बहिनी तोरे घरे जा, हम नहीं मजदूर लगवाई लिया बाय। अया मटकी पतैया, तू घरे जा, तू घरे जा। अम्मा हो, तू अपने घरे दुआरे जाओ। जाओ, हम मनई मजदूर लगवाए के कटवा लेब कैसो खेत बाड़ी। वही धसा जाए खेत बाड़ी दादा, हमार परिवार ठीक रहे, संतुष्ट रहे। अब हम ठीक रही और का चाही दादा। जा माई जाओ, अपने थाने पवने जाओ, जाओ। ठीक है, इतना जल्दी हमार बात मान लेबे, हम नाई जानत रहन। इतना ते सुधर गए रे लीलावतिया, त ठीक है, खुश कर दिया हम ते। अब हम जाइत बाटे, लेकिन याद रखे, कौनो काम करवावे नाई अपने तीनों पतैया से, कह दी था। हाँ, मैं याद रखब, याद रखब, जाओ अब जाओ। चलो दादा, बड़की जीजी के ऊपर बूढ़ा के बूढ़ा सवार होएगी, हमें इनके फायदा मिला, गेहूं सेहूं काटे से छुट्टी मिला दादा। चलो ललका जीजी घरे। हाँ, चल दखिनाही, छुट्टी तो मिला दादा। ठीक है बूढ़ा, चली दादा। हाँ, जाओ, मैं जाओ। मटकी रे, ए मटकी। हाँ, झिनकनवा बप्पा, कब, कब, कब? ये पैसा हम लौट गए दादा, पैसा हम लौट गए। ये का हो गया दीदी? ये तो हम पकौड़ी बनावत रहे ना। हाँ? बूढ़ा हमें बुलावत रहे गेहूं काटे का। ये लौट कैसे गए ना? हमें तो कुछ समझ ही नहीं आवा है। कब है झिनकनवा बप्पा? कब है? कुछ नहीं मटकी, तो ठीक है, ठीक है। हाँ झिनकनवा बप्पा, हम ठीक, हम ठीक। चली दादा, मनई मजदूर हरी।